हाँ भैया नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे यूट्यूब चैनल निक टू हेल कॉमेडी पर। तो भैया आप सबका पता चलिन गयो होई कि बनवारी काका अब प्रतापगढ़िया कौन वीडियो लेके आए हैं। भैया आज के वीडियो अब बहुत इंटरेस्टिंग है, अब बहुत इंफॉर्मेटिव है। अब सबका भैया पता लगे का कैसे होत है यूट्यूब के बारे में। आज जाने भैया वीडियो को लास्ट तक जरूर देखिहैं। आज अबे तक चैनल ना सब्सक्राइब करे हो, जल्दी से जल्दी भैया चैनल सब्सक्राइब कर लें और हमरे फैमिली के मेंबर बन जाएं। अब वीडियो लाइक कर दें और जल्दी से जल्दी और शेयर कर दें सबके लगे। अब पता चल जाए कि यूट्यूब के बारे में। तो चला भैया, आवा चली जाए, बिना देरी करे शुरू कीन जाए। अब भैया हरे के ज्यादा समय जिन गवावा, शुरू करा, शुरू करा प्रभु के नाम लेके, बतावा भैया हरे के। तो भैया आज के वीडियो में आप सबका पता लागे यूट्यूब पेमेंट के बारे में। हमारे भैया दरअसल यूट्यूब के फर्स्ट पेमेंट आ चुकी है, इही के बारे में हम सोचे अपने भैया हरे के बता दीन जाए, का कैसे होत है, कितने दिन में आवत भैया, कितना दिन लागत आवे में, कितना आवत है। तो भैया आज के वीडियो में सब जाना जाए। भैया वीडियो को लास्ट तक जरूर देखिए। तो चला भैया बिना समय गंवाए वीडियो का शुरू कीन जाए। देखा भैया, ज्यादा इधर उधर के बात ना कीजिए, आवा जाए डायरेक्ट मुद्दे की बात पे। हमार पेमेंट कब आइसी, कब हुआँ से रिलीज भय, कब हमरे खाता में आइसी, कितना आइसी, इसी सब के बारे में बात कीजिए। जाना, ज्यादा एमुर ओमुर के बात ना कीजिए, समय थोड़ी गवावा जे, जाना। अरे बेटवा यार, बतउब्या, अब भैया हरे के लखावत हा, अब बतावा कितना आया है, कब आइसी, कितना दिन बाद तोरे खाता में आया है, ई सब बतावा, घुमावत हा, साफ साफ बतावा। अरे हाँ हाँ छेदी काका, शुरू करत ही यार, शुरू करत ही। जाने भैया, हमार पेमेंट यूट्यूब 22 मई के रिलीज कर दीन है। कहे रहन कि 5 दिन लखा तोहरे खाता में आइए। यार भैया यार, लखत रहे, लखत रहे, 5 दिन बीत गया यार। हम तो सोचे यार, हमार पैसवा गा का, लेकिन यार फिर गए बैंकिंग बात वोत करे, जाने भैया, लेकिन बैंक मैनेजर बेचारू एकदम सीधा साधा, जौन कहे, कहे हियाँ चेक करा, हुआँ चेक करा, एनसी बात करा, ओनसी बात करा, बेचारू सबसे बात करेन। यार हम तो भैया डेराए लागे, कहेन यार एक हफ्ता रुका, तोहरे खाता में भेज दीन जे। यार भैया यार, 5 दिन उ बीत गया, 7 दिन ही, 7 5 हो गया 12 दिन। यार भैया यार, हमरे तो यार हड़बड़ी हुई गई यार, कतहूँ ऐसे न होए हमार साल भर के मेहनत भाई अल्लाह के भाग जाए केहू। यार डेरात तो रहे यार भैया, लेकिन हमका भरोसा रहन कि यूट्यूब पैसा भेजे जरूर। यार भैया यार, फिर हम, यार भैया, फिर गए हम 3 जून का, 3 जून का गए बैंक में। यार भैया यार, इतना दिन बीत गया रहन यार, हम तो यार एकदम परेशान हो गए रहे। यही बिना भैया बीचे बीचे वीडियो ना आ पावत रहन। गए तो यार, अब बैठा रहे मैनेजर के लगे एकदम सामने सामने। हम यार खूब चेक ओक कराया यार भैया, पता तो ना लाग, लेकिन हुआँ बात करेन तो पता लाग कि हमरे खाता में पैन कार्डे ना लाग रहन। यार हियाँ आए तो हमका चुलबुला माई डपटी बहुत तेज। या बैठी, अबहिन बोले जिन, अबे पहले हमका बात कर ले दे। हाँ, बोले जिन। हाँ यार भैया, फिर लइ गए दौड़त दौड़त, पैन कार्ड देहे मैनेजर का, लगाएन ओगाएन, कहेन देखा 2-3 दिन के अंदर तोहरे खाता में पैसा चला जाए। यार भैया यार, 3 दिन बीता, खाता में हमरे टन दे मैसेज आइस कि बनवारी काका, तोहरे खाता में यूट्यूब के पैसा आ चुका है। अरे भैया, हमका कूदे दे, नाचे दे एकदम। यार भैया, तुरंत सुखवा फोन लगाए, सुखवा जल्दी घरे आओ, छेदी काका के बोलाए, यादव के बोलाए, पुत्ती लाल, सबका बोलाए एकदम, देखाए एकदम खुशी की। यार भैया यार, यूट्यूब का पहली पेमेंट, अरे यार, चाहे जितनी रहा, अब भैया बहुत खुशी भा। एकरे सब बिना भैया, आप सबका बहुत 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 धन्यवाद। भैया, ये सब आप सबके बदौलत मुमकिन है पाया है, नहीं तो यार, बनवारी काका के जानत। हाँ, ऐसे तरह भैया अपने फैमिली में बढ़ाए रहे, सदस्य बढ़ाए रहे यार भैया, मजा आई गई एकदम। तो जाने भैया, फिर खुशी तो हो गई एकदम, नाचे गावे लागे, सबका बताए पूरे गांव में। हमार दुश्मन तो साले, सब साले जल गए कि बनवारी यार पैसा पाई गए। देखा भैया, यूट्यूब हमरे खाता में पैसा भेजे रहन 22 तारीख का, लेकिन पहुंचा हमरे खाता में 6 तारीख का। यार भैया, 15 दिन बाद आई। हम तो भैया एकदम परेशान हो गए रहे कि यार अब पैसा वैसा न मिले भाई। जाने हम कहे, लेकिन यार मिले चाहे जिन मिले, अब वीडियो तो डाला जाए यार। अब भैया हरे के एकदम खुशी कीन जाए की, हाँ यार भैया हरे के हंसावा जाए की, जाने, लेकिन भगवान हमार सुन लेहन यार, पैसा आ गया भैया, इतना दिन लाग है। और अब मेन बात तो है भैया, कितना आया है। यार भैया, इतना आया है कि एक ही अच्छी खासी मोबाइल ले सकित, इतना आया है। यार भैया, खुल के ना बता सकित, यूट्यूब पॉलिसी खिलाफ है यार। एका भैया खुल के केहू ना बतावत। आ जाना, यूट्यूब रोके है कि केहू के बताया जिन। हाँ भैया, इतना मिला है कि हम एक अच्छी खासी मोबाइल ले सकी थी। अब लेब है और का करब? इनका हम 1 रुपया न देब, पार्टी करब बस, पार्टी करब, मोबाइल लेब, यह सब करब की। अरे बनवारी भैया, मोबाइली ओबाइली के छोड़ा, अब होए पार्टी, कल होए दारू पार्टी। आ जाना, कौनो बहाना न चली, कल पैसा दबाए के खर्चा कर द्या। कि ना छेदी काका? अब भौजी बिना एक साड़ी, सुखैनिया बिना एक साड़ी, काकी बिना एक साड़ी, सबका ला ला देबे भैया। आ जाने, कल होए पार्टी, दबाए के खर्चा होए पैसा। तो और का बनवारी बेटवा, ऐसे थोड़ी होए, पैसा खर्चा करे के पड़े बेटवा। आ जाने, एमन कंजूसी न चले, बता देत ही। सबका साड़ी, कपड़ा, लत्ता, दारू, चखना के व्यवस्था, सब तोहका करे के पड़े कल। आ जाने, सारी व्यवस्था करब, पैसा कमान हा की। हाँ। अरे काहे ना खर्चा कीन जाए यार, अब भैया हरे बिना सब खर्चा कर दीन जाए की। अरे जौन कहा ज्यादा ओका होए यार, चिंता जिन करा। हाँ जाने, हाँ भैया, यूट्यूब का पहली पेमेंट आ चुकी है भैया, अब बहुत खुशी है। जाने भैया, हाँ, तो भैया आज की वीडियो में यह बतावे के रहन कि यूट्यूब की पहली पेमेंट आ चुकी है। भैया हम बहुत खुशी है। एकरे लिए भैया आप सबका फिर से एक बार धन्यवाद, धन्यवाद, thank you. भैया ऐसे फैमिली का सपोर्ट करें और ज्यादा से ज्यादा अपने दोस्तों के साथ शेयर करें। अगर भैया वीडियो से थोड़ा बहुत कुछ जानकारी मिली हो तो वीडियो को लाइक कर दें और चैनल पे नए हो तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लें। ऐसे मजेदार, अब भैया बहुत तगड़ी तगड़ी मजेदार कॉमेडी वीडियो आप सब बिना और डेली के डेली आए। अब भैया यूट्यूब के पेमेंट आ चुकी है, अब भैया परेशानी है नहीं। अब रोज के रोजाना वीडियो, कॉमेडी वीडियो आप सबके जरूर मिले। अरे बनवारी भैया, अपने दूसर के चैनलवा के बारे में बता जा यार। जौन एकवा खोले यहाँ, वो तो बहुत तगड़ा चलता है। अरे भैया, हम बतावत है, ये न बताइए। अरे भैया, यूट्यूब पे सर्च करा कॉमेडी काका हिंदी। सबसे पहले भैया हमारे चैनल है, यहाँ दे देते बनवारी भैया के मूड़े के ऊपर लोगो, यह आता है। जाए के भैया देखा, मजेदार उहू पे कॉमेडी वीडियो है। जल्दी से भैया उहू के सब्सक्राइब कर लिया, बेल आइकन दबाई ला। जाने भैया। चलते ही भैया सारी व्यवस्था करब, पार्टी के यार व्यवस्था करे का है कि भैया ये फैमिली में आपो सब शामिल हो सकत हैं। जल्दी जल्दी चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई लें। अब भैया मिला जाए अगले कॉमेडी वीडियो के साथ, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।